अरे कोटेदार भइया, तोहरे ऊपर हाथ उठाए के गाँव भर बहुत ज्यादा गलत काम किहिन है। यह जान लियो कि जब से सुनि पायन है, तब से हमरे रात भर औंघाई नाहीं लाग है। सबेरे उठन है, दतुइन कइका वैसा बासी मुँहे तुहसे भेंटाए चला आयन है हम। तू नाव बताओ, जे जे तुहैं मारिन है, सबका नाव बताओ। यका खत्ती पूरे गाँव में दंगा होई, दंगा। यका हम इतनी आसानी से थोड़ा जाए देब? ई कौन आदत हुए कि कोटेदारे धइ के कूट दियो? मने सरकारी आदमी के ऊपर हाथ उठाए देब, ऐसा कौनो ठट्ठेबाजी है? तू नाव बताओ, नाव। पहले कमरा ओढ़ाइन तब मारे के शुरू कीन काका, हम केहू देख नाहीं पाए, झूठे काव कह देई। सात आठ मिला रहे, पटक पटक बह मार मारिन है कि कबहु जिंदगी में न मारा गए रहन यस मार। बहुत मारिन है काका, बहुत मार दीन है। कौनो वही हरामी रहा, ईंटा पे ईंटा धइ के कूच दीस, सब बधिया कइ दीस। मैं काव कही तुमसे काका, हमसे हीला डोला नाहीं जात है, बहुत बिकट मार मार दीन है कुल मिला। मने कूच डारिन को हो कोटेदार। चलो, तुहैं बधिया बनाए के एक काम तो बहुत फिट होइगा कि तोहरे घर खानदान में अब दोबारा केहू कोटेदार पैदा होबे न करी। फुर्सत होइ गई यही लगा रे, खाली तुहीं के झेले खाए। चुप रहते यार चिरौंजी लाल, एक तो वैसे बेचारे के मार के कूट दे हैं, दहिया भर बूक डारे हैं, ऊपर से तू और घाव पर नून छिड़कन लगतियान हो। मौका दिया के बोले के चाही भइया। नाहीं, नाहीं काका, हम ओका सही नाहीं ठहराइत बा भाई, गलत तो बहुत ज्यादा होइ गए इनके साथे। यमहन कौनो गड़बड़ गुंजाइश नाहीं है, हम यह चीज का कब्बो समर्थन नाहीं करित, लेकिन गलतिया कोटेदारो के तो है यमहन। जब एका जानत है कि हम गौंवा भरे के चोराए बाटेन एक एक दुइ दुइ किलो, तब इन्हें संझा सबेरे का जरूरत है घर के बहरे जाए के? दिन भर चाहे जा रहा है, दिन बराबर इन्हें घरे वापस आए जाए के चाही। तब एक तो चोरी करिहैं और ऊपर से निर्द्वंद होई के सीना तान के घूमिहैं, तब का पता के इनसे दुश्मनी ठाने बैठा बा, कब कहाँ इन्हें लपेट दिया है। हे चिरौंजी काका, ते कब से चला जाते तो बहुत नीक रहा यार। काहे मत सब लपटियान हो, हमरे ऊपर जौन बीतत बा तौन हम बिता लेब, हमें तोहरे अस मनई के जरूरत नाहीं है, बूझो ना हमें। हमन ना से केहू के 1-2 किलो कम नाहीं देइत। राशन उठा के लेके आइत है, किरावा भाड़ा खर्च करित है, पूरा महीना अकाज कइ के ओका बंटवाइत है कि एक मनई कहिया, दू ठो मजूर राखे हन, ओकर खर्चा, जिला से लेके ब्लॉक तक के अधिकारिन का मैनेज करे के पड़त है। मजाक समझे हो कुल? तमाम महन दाम लागत है। पिछले एक साल में दुइ टाली गन्ना के दाम लगाए चुका है ना, कमाए ने पैसा नहीं, बिना मतलब के बतुआए चलता और कुछ नहीं। आसान समझे हो कोटेदारी कहिया, जीव के जरे हम कोटेदारी करित है, बहुत सुख से नहीं करित है, का जान लियो। ना, ना, कोटेदार भइया, तू कमाए पावत हो, बचाए पावत हो कि नाहीं कमाए पावत हो, ये कुल पब्लिक न जानत है, न जाना चाहत है। तोहरे 1-2 किलो चोरावहू से पब्लिक का कौनो बहुत विशेष ऐतराज नाहीं है। चोराओ प्रेम से आपन खाओ का, लेकिन जवन तू अंगिरात हो, वसे दिक्कत है पब्लिक का। जैसा सरकार के और पब्लिक के बीच में तू सुविधा उपलब्ध करावे के लिए बैठा हो ना, पब्लिक नाहीं है तो तू नाहीं हो, और तू का करत हो, पब्लिक से अंगिराए लागत हो, सीना तान के तुरंत ठाड़ होइ जात हो। ऐसा लागत है कि जैसे वो रसनवा तोहरे दादा अपने खेती में पैदा किहे रहे, वैसे लायक तू दियत बाटे हो। यह चीजिया के खलंती ढेर है जनता का, यही नाते उ तुहैं मारिस है। हमें तो यह लागत है भाई, बाकी दयू जाने। नाहीं, नाहीं काका, गलत बात तो बोलबे न करो, तुहैं ऐतराज न होई, काहे तोहरे आगे नाच न पीछे पगहा, केहू हइये नाहीं रोवे गावे वाला, न केहू खाए वाला है, तब तुहैं ऐतराज काहे क होई? हम्मे तो पूरा ऐतराज है, हमरे 12-15 ठो परिवार बाटे, हर दइया 2-2, 3-3 किलो ये चोराए लियत हैं, तब चोरी चकारी करिहैं, तब उनका कुल थोड़ा सा बर्दाश्त करी, काहे चोरावे है? सरकार इन्हें लावे किरावा भाड़ा कुल दियत है, बटहू के दाम दियत है, बुअरा इतना निकरत है, वका ये बेचत है, तमाम रुपया ये कमात है, झूठा नौटंकी फैलावे चले है बिना जरूरत के। एक बात का तू जान लो कोटेदार भइया, चोरावे खा जाओ तो मनई देख के चोराओ, जेकरे खेती बारी है, तमाम गल्ला वल्ला हुअत है, तेकरे मा से 2 किलो नाहीं, 4-6 किलो चोरा लो तो एतराज नाहीं करी। लेकिन तू गरीबवन का ढेर चोरावत हो, जई आ जाई तही कायम डांड़ी मार के तैयार रहबो। यह मेर नाहीं चलत वलत, सबका एक्के डंडा से नाहीं हाँक पइबो तू। अब जुग जमाना दूसर आइ गए बा, सभै अपने घरे खात है, सबके देही में खून है, जांगर है। जेतने बड़े गाँव में केहू तोहार चोरी चकारी ना नीक लाग होई, और तू अंगिरात हो तो हो जई होई, कहीं तुरियाए जाबो, गारी गुप्ता दे दियत हो, तब नाई नीक लाग होई केहू कहिया केहू धइ के तुहैं खुमुच दिहिस, कूच डारिस देहिया भर। अब बैठ के नानी के नाव लइके रो और करबो का, जब तू देखबे न किहो केहू कहिया। ऐसा कैसे नानी के नाव लइके रोइहैं और कुछ कहीं न पइहैं? हम करब, हम प्रधान होई यह ग्राम सभा के, जे जे इनके ऊपर हाथ छोड़िन है, हम उन्हें सुख से सांस न लिए देब, ईंट से ईंट बजा देब, तब बैठबे का जाने रहो। तोहरे कमी रही प्रधान, तोही का हम अगोरत रहने तिक देर से। ई बताओ, जब संझवा कुल मिल के हने हैरान गदहा ऐसा हरत रहे कोटेदार का, तब तू कहाँ रहो? तब वही लगा दिया जो बचाए होते, तब तो तोहार मर्दई हम जानित। अब का आए हो हियाँ तू कहानी बतवाए? नाही चिरौंजी काका, भिखारीपुर में बियाह रहा, वहीं ढोल नगारा बाजत रहा, वही के आड़े सब हगत में बटैल माल लई गए है। ना जब तनिको सिनाखत लाग गए हुआ तो एक एक जने किचकिल निकाल लेइत हम। कोटेदार का मारिन कौनो मजाक थोड़ो है। हाँ प्रधान भैया बिल्कुल सही कहत बाटे, हमहू सथवै रहन, पटक दे चाहे तरही रही सारे कहिया। नाहीं, नाहीं डलई, तोहरे मर्दई में तो हमें कौनो कोर कसर देखाई नाहीं पड़त बा। जब तुहैं मौका मिला हुआ तो तू तुरंते चढ़ बैठते, एका हमें पूरा विश्वास है। मने वहू में हम चूक जाई? कोटेदार भैया हमरे बहुत अजीज मनई हैं, उन्हें खातिर हम कतल कर डारी, कतल। ना, ना प्रधान सुनो, कतल फौजदारी कौनो काम नाहीं है। यही ग्राम सभा में सबका रहक है और सबका सबसे काम लागत है, सबका सबसे गर्ज लागत है। तब यस कमवे का करे करो कि कतल फौजदारी के नौबत आ जाए भाई? मने हम का कइ डारेन है काका, जौन तू हमरे ऊपर फिरंता जात बाट्यो? जवन किहिन तौन बहुत ज्यादा गलत काम किहिन है सब है। यस हुए के नाई चाही गाँव महिया, और यका खरती जे जे जिम्मेदार है, हम केहू के छोड़ब नाई, यका आजू हम कसम खाइत बाय। उहै तो हम कहा चाहित हव प्रधान, जैसे कोटेदार चोरी चकारी करत रहे, ऊपर से अंगिरातो रहे, तो आज कुल टाइम निकाल के अन्हे बलगरे कूट दीने ढंग से और बधियो कर दीने मौके पर। यहाँ तुहू इहै कमवा करत हव, तब जैसे ई कहा के मतलब है कि कुछ सुधार करो, नाहीं जो कहूँ तोहार नंबर लाग गए तो तू तो कहूँ मुँह देखावे लायक नाहीं बचबो प्रधान जी। हाँ भैया प्रधान, काका बहुत पता के बात बोले है, तू कुछ सुधार करो। जवन ई चोट्टई करत हो गाँव महिया, स्कूले से लइके और खड़ंजा तक हर जगह ही तू चोरी चकारी करत हो, तो यमहन थोड़ा सुधार करो। दाली में नून जस खाओ, दलिये पिए में न बाझो भैया, नाहीं तो पब्लिक जव जव आगर है, कहूँ तुहें लपेटे में लइ लिहिस तो तू तो प्रधान हो, तुहें 100 मनई से मिले के पड़त है, कवन मुँह लइके जाबो मिले सबसे? हे काका लोग, तोरे हम हाथ जोड़ित है, गाँव भर के नवा तानी न बताई देव एक ठू, न कालिन हमें खूब चमलाई लिया, तू सब माफ करो ददाई, हम कुछ नाई चोरी चकारी करित है, और जो करता हन तो हम कहूँ पकड़ा नाई गए हैं आज तक, जानो। ए प्रधान, नाजायज बतुआ के कोशिश न किहो, का बताए देत है, तू ही गुड़ के बाप कोल्हू हुआ, तोहरन संरक्षण महिया कोटेदार और ग्राम रोजगार सेवक गाँव गढ़ा के देत बाटे। चलो है नौटंकी बतुआ, जब तू ही ठीक से ईमानदारी से अपन काम करे शुरू कर दियो ना, तब गाँव में तिनका न चुराए पावे ये सब मिलकर। चले है बात बतुआ, तू ही सारे फसाद के जड़ हुआ, सारा भ्रष्टाचार तू ही से शुरू हुआ था ग्राम सभा महिया, अब ऊपर से कानून बतावे चले है तू। तू पुरान खानदानी घाक हो, हम तुहें आज से जानी थे। हाँ काका, तू एकदम सही कहा था। जब हम कोटा पाए ना तो यही हमें गुरु ज्ञान दीन रहा, ये नहीं के हिसाब से हम चले शुरू किया ना। स्कूले के जौन राशन आवत है, ये नहीं के हिसाब से चोरी चकारी हुआ था काका, यही सारे फसाद के जड़ हुए। खबरदार कोटेदार, प्रधान भैया के बारे में एक्को लफ्ज बोले उन्होंने ठीक न खाई, बताए दे का। ए डलई, चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, ना जौन कुछ बचा खुचा बात तोरे खोपड़ी में ना, वो छोल के भूईं गिरा दिया। बस मनई होइ जाबो तू। ना, ना काका, ई तो ना होइ पाई हमसे। हम इनका करबै गुणगान, दयु हुए हमरे प्रधान। क्या सह डलई कि तुहें गुणगान करे का तो जाओ प्रधान के मुहारे बैठ जाओ, वहीं इनका बिरदावली गाओ, हियाँ ना बौराओ, नहीं अब सही तू मार जाबो। अब कोटेदार हो, तू जवन गुरु ज्ञान प्रधान से लेहे हव, जेकरे हिसाब से तू काम करत हो, ओका निकाल के अब बहरे धर दो। जनता बहुत आगे चली गए है, बहुत ज्यादा जागरूक होइ गए है। नहीं जवन आज भय है, वो दिन दिन तोहरे साथे होई, एका अच्छी तरीके से जान लो हमार बात। अरे तो काका, यह मेर कैसा चली, जैसा ग्राम सभा के अंदर रहे का तो प्रधान के हिसाब से चलाए के पड़ी ना, ना कई दिन हम कोटा चलाए पाई प्रधान के खिलाफत कइ के, तू ही बताओ। नाहीं, नाहीं कोटेदार, हम तुहें दुश्मनी करे नाहीं कहित भैया, किताबी में लिखी पढ़ी बात तुहें हम बताइत है। रहीम दास जी कहे हैं कि रहीमन ओछे नरन सो बैर भली ना प्रीत, काटे चाटे स्वान के दुहू भांत विपरीत। जेका जानत हो कि चोर उचक्का है, जिंदगी भर चोट्टई केस है, दलाली केस है, यही से ओकर घर के चूल्हा जरत है, तेसे दोस्ती और दुश्मनी दुइनो घातक है। तू अलगट्टे आपन कोटा चलाओ ईमानदारी से, दाली में नमक यस खाओ, प्रेम से जिंदगी जियो। तुहें का जरूरत है प्रधान के कहे से लूट खसोट मचावे के? और जो भैया नाई मनबो, लूट खसोट ऐसे जारी रखबो, तो यह तोहरे साथ होवा करी, चार छह दाई मारा जाबो साल में, और देह भर तोहार नरम धइले 2-3 साल के अंदर, बयाज पकड़ी बयाज बुढ़ापा में तोहरे। ठीक बा काका, जौन तोरे सब कहो तौने सही है। आज के बाद हम केहू कहे नाई चलब, अपने बुद्धि विवेक के हिसाब से चलब। हाँ, वही में भल मनसाहत है भैया। हुआ चाहे जौन, कोटेदार भैया बहुत नीक मनई रहे। अब कब्जा पूर होइ गए, टेमवा जैसे बराबर होइ गए, तब भगवान उठाए लिहिन। और का कहे, बड़ा दुख भय हमें कोटेदार साहब के मरे से। यह जान ले एकदम करेजवा छलनी होइ गए हमार। हाँ भैया, सही कहा था, गरीब अमीर छोट बड़ा सबके साथे बराबर यक्का मेर डांडी मारत रहे। अखिया के समनवा तौल दिए, 100 में 90 ठहरे। यतना नीक मनई रहे कि मने कौनो उनका उदाहरण हइये नाई पूरे गांव भरे महिया। गरीब अमीर छोट बड़ा चाहे जे पहुँच जाओ, सबके बराबर एक निगाह से देखत रहे सबका। हम तो सुनेन है 12-14 घंटा बोली न पाइन है, गिरे है तैसे घटका लाग गए है, एक लफ्ज नाई बोले है जब से गिरे है। वैसे चुप्पे गिरे है, चुप्पे निपट गए है, बिना बोले चाले, शांति से एकदम। यह मेर मौत तो हम केहू के देखबै न किहन कि मने बोलबै न करे, कुछ गूं गूं करत रहे, लेकिन आवाजिया डंडियान नाहीं मरत मा। अरे अब वह घटकवा लाग गए रहा, जैसे हम तो कई दाईं कहबो किहन, कई जने मिलके कहन कि भैया हो, डांड़ी न मारो, डांड़ी मारे घटका लाग जात है। लेकिन अब भाई कमाई धमाई, जब घोड़ा घास से दोस्ती कर ले तब खाई का, भूखन न मर जाई। डंडिया मारा पेशा रहा उनके भैया, तब अब चाहे घटका लागे चाहे फटका लागे, अब जौन आदमी के रोजी रोजगार है वसे थोड़ा समझौता कइ मिलत है। यही नाते बेचारू अंतिम समय में कुछ बोल नाहीं पाइन। हम कल्हिया सुनेन हा कि बोलत नाहीं बाटे, वैसे परा है यक्का करे, लेकिन अब का कीन जा, जैसे करम कमाही तो मनई के साथन रहत है ना, ऊ नाहीं मेटे मिटत जल्दी से। मने तोहरे सब हियाँ दुख जनावे आयो है कि मौज लिए आयो है? यहाँ आदमी के जीव चला गवा, ओका नाहीं तनका बहुत तकलीफ है, डांड़ी मारत रहे, घटका लाग रहा, चोरावत रहे, ई कुल काहे के समय हुई, हैं? बिना जरूरत के बात करत हो तो सब भाग जा मोहरे पर से, नाहीं अब जौन नाहीं तौन कर डारब हम, का जाने रहो। अब भैया रिसिहा न परब, जैसे आदमी क नेकी बदी तो मरे बदिया सब कहत है। अब जैसे उमिरिया उनका बीत गए, 12-14 साल से कोटेदार रहे, केहू छोड़बे न किहिन जब गौवा भरे महिया। सबके महिया यक्कै मेर के चोरी चकारी करत रह गए हरदम। केहू मूड़ पटक डारिस, केहू के नाई छोड़िन, जब तब काव कहाय वन है आखिर। कुछ गरियाई तोरियाई थोड़ा हमरे सब, हम तो बखान करित हवन का कि यतना नीक डांड़ी मार लेत रहे कि थाह नाई लागे देत रहे। अच्छी बुरी बात कुल होत है भैया, एका खातिर रिसियाव ना। ना, ना, बखान करे का है तो ना, अब उठा ले लाठी, जाने, वो गिरा जब तोरे सबका मार के आई मोहरे पर यहाँ, बस ठीक हो जाबो। ना, ना भैया चुम्मन लाल, लाठी वाठी ना उठाओ। जैसे जब कोटेदार भैया जिंदा रहे, उनके सामाने केहू कुछ कह देत रहा तो बाज परत रहे, तैसे ओकर सात पुश्त न्योतत रहे वही लगा दे। तब अब मरे के बदिया तो भाई कहबे करी सब, ओका खातिर रिसिहा न परव तू। हाँ, जैसे अब चोरी चकारी केहू भी होए, जिंदा रहत केहू नाई कहत केहू के, बात का समझो। मरे के बदिये सबका मौका मिलत है बोले चाले कहिया। जब वो सबके हम डांड़ी मारत रहे, केहू नाई छोड़त रहे, तो भाई अब कही तो हइये मनई, कहन थोड़ा के चूक जाई। यका कुल बात के तुम्हें बुरा नाई माने चाही। अरे चिरौंजी लाल भैया, थोड़ा शर्म करो यार, आदमी मर गए है, ओकरे घरे दुख तकलीफ है, और तोहरे सब मरे के बदिया है कहिया बिना मतलब का कबिलैती गढ़े हो, हैं? ई कौनो बातचीत होत है, बताइबो हम तोहरे सब? रहा जो भैया, चला जाओ, हाथ जोड़ के निवेदन है तोहरे सबसे, हियाँ से चला जाओ यार। नहीं, नहीं, चुम्मन लाल भैया, रिसिहा न परो, रिसिहा परे कौनो काम ना, जैसे ना आइत हमरे सब तो कहते वही बे ना आइत ही ना, यही नाते चला आए ना। चला आयो है तो चुप्पा मुँह देख ले, अपने अपने घरे जाओ। हियाँ चालीसा न गाओ, इतना देर खड़ा होई काय। अरे तब इतना महान मनई वह रहे, इतना कर्मठ, जुझारू, संघर्षशील आदमी रहे गाँव के, तो भाई उनका अच्छाई बुराई कुछ न कुछ तो मनई बोलबे करी। वका खातिर तू कोपा ना बहुत ढेर, समझो कि नहीं समझो? अब जैसे हमरे सब तो जाइत बा हियाँ से, लेकिन एक बात का कहे जाइत है, उनके मरे के बाद कोटा खाली होई गए, तू ही लेबो और केहू लेई नाई कोटा वोटा, तो भैया सावधानी से जौन कुछ किहो तौन किहो नाई, यही से तू शिक्षा लइ लेओ। तोहरे मरे के बाद में सब ऐसे तोहार चालीसा गइहैं, बखान करिहैं, यही डाँड़ी डूँड़ी न मारेउ, ईमानदारी से जौन सरकार देत है तौन पब्लिक तक पहुँचा दिहो। सरकार तुहें किराया भाड़ा बोरा बंदी सबका दाम तौल के दिए, दाम सब दियत है, बिना चोरी किहे आराम से चल जाई तोहार। और जब भाई नाई मनबो, चोरी चकारी वैसे बरकरार रखबो, तो तोहरे मरे के बाद सब तोहार गुणगान करी। और बाकी तो भगवान मालिक है, भगवान के हाथ में सबका जिंदगी जीव है, जब जका उठावे के होई तका उठा लेहैं। देखो तोहरे भाई न इतना नीक मनई रहे, सड़वा यक्का दाई मारिस है, 12-14 घंटा बिना कुछ बोले घटका लेके मरि गए। जाने कि नहीं जाने? चलो हो, हमें सब चली, हियाँ कब तक ठाड़ रहा जाई।